आ देखा, एक नंबर कैसे लगबू एकदम। नहीं, 500 ले। चमचमाए लगबू, बतावत है कि एके लेबू। 500 ले, 500। ले धोती, साड़ी, ब्लाउज, नई नई फैशन में जौनपुरिया साड़ी, ले साड़ी। ये नई नई डिजाइनों में साड़ी ले, जौनपुरिया साड़ी, फैंसी साड़ी। कहो मलकिन। का हो? अरे साड़ी ओड़ी ले ला। साड़ी ओड़ी। ठीक बा सड़िया। हाँ देखा मलकिन, एकदम बढ़िया बढ़िया डिजाइन में साड़ी लेके आ है। देखी, अच्छा। हाँ देखा, अगर पसंद होय तो फिर उतारी। देखत हव एकदम चमचम, देखावा। चमचमात एकदम। चलबो हरिया, दुआरो करी चलबो। दुआरे चली? हाँ, दुआरो चलते सही रहते। चल अच्छा भौजी, चलती। चला। हे देखा मलकिन, इतनी टाप टाप साड़ी लेके आई ना, एकदम तोहें बतावत है, लकलकाए लगबू पहिनबू ते। चला देखावा। अरे रुका, तोहें देखा जाई साड़ी आज एक नंबर, नंबर एक एक साड़ी। ई सब एकदम लेके आ है उठा से, शोरूम से साड़ी लेके आ है। अच्छा। हाँ। शोरूम से ज्यादा की तू ले आवेला। ए देखा, ई ललकी देखा पहिले, तोहरे ऊपर हथवा देखावा है, देखा एकदम चमचमाए लगबू एकदम। छोड़ा। छोड़ा करत हऊ, देखा भौजी ने, आई सुगहिया देखा तोहरे ऊपर एकदम बहुत टाप लागे। देखत हऊ? ना, ये में ना जमत, ये में ना जमत। ना जमत? अरे हे देखा, अरे बाप रे बाप, इतनी बढ़िया बढ़िया साड़ी तू कहत हऊ ना जमता। अरे कैसन साड़ी लेबू भगवान? है देखा, है देखा, है देखा, ऐसन लगे, एकदम सेम ऐसे लगे लगबू तू। पहिने के बाद तो हो ना, एकदम ऐसे लगबू, चार छह लौंडा तोहें घेर लेही पक्का हो। अच्छा, तू पहले ही घेरत है। अरे घेरत नाहीं, बतावत, देखा तो कितना अच्छी लगत है, देखा, यह देखा, देखा था एकदम हीरोइन। कैसे देत है? यह देखा, देखा, यह देखा, ढेर महंग नाहीं बा, 3500, 4000 खाई। ए, चुप रहता है, कितने और है? अरे चुप ना रहत है, एकदम बतावत है, एकदम मस्त, एकदम धोती बा, एकदम। क्या ये देखा, तोरे ऊपर इहो बहुत अच्छा लागे। देखा पहले हाथवा देखावा अपन, यहाँ देखा, मिलावा। अरे मिलावा पहले, भगवान देखा। ए, चुप रहती। ए भौजी, बेटा तू ना, हाँ, मत समझा गलत हमने। का पतुआ से पकड़ा था तो? हाँ, देखा, हथवा तो दे अपन, हथवा तो दे। हथवा दे। तनी दे हथवा, बतावत का दे। बोला? ए देखा, एकदम देखा। देखत हऊ? हाँ, एकदम मैच खाता। मैच खाता। ए, 4000, 5000 तू देत के लेत हाथ। कितना देवे चाहत हू तब? 500 देवे खाली। 500 देबू तो हे देखा, एप्पर लात मारा, हे एप्पर मत मारा। लड़का बच्चा हमरा हन। लइ जा अपन, तू रह तब, हम न लेबे साड़ी तोहार। अरे भौजी, अब तू ऐसन बतावत हऊ, ऐसन लगता कि अब तोहें हम सस्ते दे देई। सस्ते में नहीं भैया, हम उतना हमरे पास पैसे बाटा, वो साड़ी अच्छा लगती है, 500 में जाए। 500 ना, चला अच्छा, तोहार वाली बात बा, तब 1000 दा त ले ले। नहीं भैया, रात तक पैसा वैसा नहीं उतना। अरे भौजी, अब बोहनी के पहाड़ हो, अब तू बतावा ले, समझ ले ले। बतावत है भैया, उहे 500 रुपया बा, लेवे ले ले और दे दिए, ठीक। 500 ना भौजी, अगर 1000 हो, दिला दे। नहीं बाटे, तब रह दे। अरे बोहनी के पहाड़ कराए दे, ले ले, अब उतरवाए के बाद ऐसे मत करे। नहीं बाटे, 500 रुपया बाटे खाती। अब बोहनी के बेला हम उधारो न करब ना। तो देखा के होए, ले मांग ले ना अगर। हाँ, केहू बा, बाहिर के बा, देखा था, भैंस गोरू बा, भैंस गोरू से। अरे भौजी ला, अच्छा 500 दे, बोहनी के पहाड़ बा, बोहनी करावा। चलो ठीक। याद करबू केहू देहे बा धोती पहिनबू ते। चलो ठीक है, हाँ, हाँ, ठीक हो गए। दा पैसे चली तब। ये सब अच्छा आ गया। तई क्या ऑफर से चली? लो भैया। दे। जय हो लक्ष्मी माई। बिना बोहनी कराओ भौजी, चला चला गांड फाड़ रही हमार। एक धोती ना बेचान। चला बेचाए। हाँ, जना कहा है, भेटाई यो जना होई धन। चला होई। नहीं तो हमें लगा तो चिल्लाता ही रहते ऐसे ही। चला। हाँ, दिन भर चिल्लाई तो एको बिक्री होत ना हमें लगता। बेचाए हो जा। चला बोहनी भा हो, एक खे। ये साड़ी जौनपुरिया साड़ी, नई नई डिजाइनों में, नई नई कलरों में फैंसी साड़ी। ये जौनपुरिया साड़ी, नई नई डिजाइनों में, नई नई फैंसों में आया गांव में। जौनपुरिया साड़ी, नई नई डिजाइनों में, नई नई साड़ी। का लेहे हो? भैया, साड़ी हो, साड़ी। साड़ी हो? हाँ, धोती। केन्ने केन्ने तक हो? बा भैया, 35 से 4000। अरे, हमरो ला कुछ लेहे है? तोरे लाए ना भाई। हमरे लाए ना हो? नहीं, नहीं। का कहत है यार? अरे भाई, लेडीज सामान है, वहाँ परेशान करत है राजू, देखत ना है कुल। साया ब्लाउज सड़िए लेहे है? हाँ, धोती हो, साया हो, ब्लाउज हो। हमरो ला कुछ लेहे हो दा। अरे ना हो, काहे हुज्जत करता भैया तू? अरे यार, पूछत है, लेहे ना है। तोरे से गाँव राजू घुसे के मन नाहीं करती मारा हमार। कवन तोसे हम बेइज्जती है? अरे तो चापा कहत है ना हो तो चापे है तू ही में। ना ले जा। ए राजू, अरे पूछ का ला है राजू, तहूँ बतियात है। ये साड़ी जौनपुरिया साड़ी, नई नई डिजाइनों में, कलरों में। ये साड़ी जौनपुरिया साड़ी, फैंसी साड़ी, एक से एक साड़ी, कंपनी का साड़ी, डिजाइनदार साड़ी। ए फेरी वाली, इधर आवा, यहाँ आवा। का हो? का ले है? भौजी, जौनपुरिया साड़ी ले आई हम। देख ना। अरे देखबू तब ना, अलग अलग कुलिंग रेट हो। देखबे तब ना। ला देख ला, एक से एक साड़ी बा, एकदम नई नई डिजाइन में और फैंसी साड़ी है। भौजी, अपन हथवा दा देखा, तोहरे ऊपर ना जचत बा एकदम। नहीं, ना अच्छा लगा दूसरे। ना अच्छा लगता? अरे बाप रे, देखा, तू ना पसंद बा, हे ही देखा भौजी, एक नंबर साड़ी हो, पहिनबू तब एक नंबर लगबू एकदम। ये कैसे है? तो ढेर महंग ना आए बे, 1200 के बा। 1200? हाँ, 1200 के बा। 500 के। बहुत टाप तोरे ऊपर लागे, बतावत ही। अच्छा लगे। अच्छा लागे ना लागे? अरे भगवान, कई तुम्हें दिखाई, हे देखे, ई सुगहिया देखे, हे देखे, मैच खाता, देखा बोले, हे देखे। नहीं। अरे, कि जब पहिनबू तब ना। दूसरे देखो ना, अच्छा। तोहे पूरा खोल के अपन दिखाई, तबो तोहे कोनो जमी है। जाए भाई, तू ना ले पाबू। चला चली। अरे राहत पकड़े तू, का बताई? है कितने का है? है कितने का साड़ी? तू ना ले पाबू। कितने का है? अरे ना ले पाबू, बहुत महंग साड़ी हो, बनारस साड़ी हो। रुक, अच्छा खोलत है, रुक जा। अब धई लेबै देबू तब ना। इहे साड़ी बा एकदम सेम है, देखा या देखा लखलखात है एकदम। ये कितने का? ये ढेर महंग ना बा, ई 1700 के बा। 1700, 500 की। 500 ना, लख लख देखा, एक नंबर कैसे लगबू एकदम। ना, 500 नहीं। चमचमाए लगबू, बतावत है कि एके लेबू। 500 दे, 500। जय जने मिलत हऊ, 500, 500 करत हऊ, ऐसन लगत था कि घरे फैक्ट्री खुलब हमरे। लइने पाबू तू। लेवे को तब देखा, 1200 दे दे दी। ना, 1000 दे। दा, अच्छा, 1000 दा, बोनी पहर बा। लइके आवा फट से पैसा दा चली। ए, 1000 रुपया दा, साड़ी ले है दा। ए। का है? 1000 रुपया दा, साड़ी ले है दा, पैसा दे दा। इतने पैसा मांगत है क्या? 1000 रुपया दा, साड़ी ले है। तू के साड़ी ना हो घरे में? नहीं। कौन फिर यह सरवा आ रहा जो तोहे साड़ी दे, हम सार सुबह दोपहरिया में उपद्रव कर। वो बहनवा खड़ा बाटे फिर यार। जितना कूड़ा में का रहा सरसों कुल उठा उठा सड़िए तो लेत हऊ बेच बेच। कुल खलिया ये दाई धरे ना, तब से बेचा ही लागी। ओके बेच पैसा धै ली, साड़ी ले ले, हमरे पास पैसा ना हो जाए दे, फिर यह को वापस कर दे अपन। दा पैसा, 1000 रुपया खड़ा है। कहा थी पैसा ना हो ने? नहीं दा। पैसा ना हो। नहीं दा पैसा। साड़ी ना तोके देवा जो। अला साड़ी ला फिर जाओ, मैं पहन जा। अच्छा, ए, सुन, सुन, सुन यहाँ। सुन यहाँ। बोला। ले, एके रख दे, और पैसा दे, जो ले लीजिए। जो एक तो फिर यहाँ सारे डांटे में पई हैं। सरवा खटिया गोड़ा में से पैसा हमार धरक के निकलवा ले। ले पैसा, ले जो दे दे, एको फिर यहाँ सारे जात ना है। कम से कम एक आध घंटा बंद रहा। ले के गई ना, मतलब निकरी ना आए। ए मलकिन, मलकिन, लइके हिल गयो, निकरता ही ना हो। का चिल्लाए लगत है, लइका आवत है ना पैसा। अरे द चली बोनी के पहाड़ बच, ऐसे ही चार भौजाई मिलतीन तो धंधा खूब होई जात हो हमार। ये जौनपुरिया साड़ी नई नई फैशनों में, नई नई डिजाइनों में, ये साड़ी वाला गाँव में आया। का चाची, कुछ चाहे? भैया, जवन पतोह बाछी मार मार के भगाए दे बेटवा। एको पैसा ना दे, खाऊ बदे के ना दे, कहाँ जाबे बेटा? चला जाए चाची, घरे घरे पतोह वैसे हईन। चलते।